2 घंटा ले होई गए, कब से हमें ई बस वाला हमें यहीं उतार के चला गए। अब गाँव में हम कैसे जाई? और गाँव का रास्ता हमें पता नहीं बाटे कि कैसे अंदर जावा जात है। काफी दिन बाद आए हैं, यह जानो 10 साल बाद आए हैं बम्बई से, और उतना नॉलेज रह नहीं गए। अब का करी, कुछ समझ में नहीं आवत है। लोग से कहबो करेन कि चलो हमें गाँव में पहुँचाए दो, लेकिन केउ सुनते नहीं है। हमरे घर वाले फोनवो नाहीं रखे हैं कि फोन कर दिया है, हमें लिया ले जाए। और ये देखो, पता होती, अगर आए गए होतन तो ठीक रहा। अब कैसे का करी, बैठा है, अब कैसे जाए के चाही, कैसे रास्ता, कुल मालूमे नाहीं है, यादे नाहीं, भुलाई गए। हम छोटे एक रहन, तबे गए रहन हम मुंबई, और 10 साल बाद आइत है, समझी में नाहीं आवत है कि कैसे जाई, कैसे ना जाई। परदेसिया, परदेसिया, ये सच है पिया, सब कहते हैं तूने उसको दिल दे दिया, सब कहते हैं तूने उसका दिल ले लिया। ई हमार फेवरेट गाना हुए। हाँ, हमरे बाबूजी हमसे बहुत प्यार करत हिन। ये देखो, बाबूजी के सेहत के लिए हम गए रहन साग खोटे। हाँ, यही से हम गौवा से बाहर निकल के गए रहन बढ़िया टेस्टी देसी साग उखाड़े। हाँ, 2 घंटा बाद जानो लौटी तो बाटे। जल्दी जल्दी चली ना, हमार बापू अपने चूल उल बार के बैठी गई है खाना पानी पकावे। हाँ, हमसे तो कोई कामे नहीं करावे चाहतीन। सोचेली हमार बिटिया बैठ के आराम करे आराम। बताओ, बिटिया के होते हुए चले बाप खाना बनाए, हमें यह अच्छा नहीं लागत है। यही से हम हाली से जाए थे घरे। हमार बापू सोचेली कि हमार बिटिया खाना बनाई तो हमरे बिटिया के गाल भोइट जाई, हाथ भोइट जाई, तो हमरे बिटिया से किए बियाह करी? जकरे 70 दाई गर्ज परी ते हमसे बियाह करी, ना अपने बापू के साथ पूरा हम जिंदगी काट लेबै। हाँ, हाली हाली चली दादा, नहीं बा हमार बापू सही में बनावे लगिहैं खाना पानी, तब हम का करब? Excuse me. ए भैया, पहली बात तो हमरे अंग्रेजी चोचिला कुछ आवत नहीं है, हम ठहरन अनपढ़ गंवार, हमरे ई अंग्रेजी समझ में नहीं आवत है। लेकिन आप जौन भी बतावा जाए, तनी जल्दी बतावा जाए, काहे से ना हम बहुत लेट पहले से हो चुकी हन, 2 घंटा ले होई गए, हम साग खोटे निकरे ना अपने बापू के सेहत के लिए। हाँ, हमार बापू ना उहे आलू, उहे आलू रोज खा लेन, तो शुगर के मरीज है, इस कारण हम जाए तो आज साग खोट के अपने बापू कत्ती लेके आई। तो जल्दी करा जाए, जौन करा जाए, फटाफट बतावा जाए भाई, हमारे पास टाइम नहीं है। अच्छा ठीक है, हम आपके समय नहीं लेबे, बस आप ही बताई दिया जाए, आप गाँव में ही जाते हो? हम तो गाँव के ठहरे, तो गाँव में तो जाबे। हमहू का आप लियाए ले चलते सथवा तो बहुत अच्छा रहत। 10 साल बाद बम्बई से आए हैं तो गाँव के रास्ता भटक गए हैं। आप हमें गौवा में ले चलते तो हम अपन घर केहू ना केहू से पूछ के हम जान जाते हैं। प्लीज हमें अपने साथ ले चलो। ऐसा हमार बापू कहलिन, दूसरे के मदद करे, अच्छाई वाला, भलाई वाला, और भगवान देखेलिन करम अपन शुद्ध वाला। ठीक है, वैसे आप लड़का हो, लेकिन आपके हमें ले ना जाए चाहिए, लेकिन यहाँ आपका छोड़ के भी जाब तो नहीं ठीक आई ना। इसे चलो, कोनो बात नहीं है, चल चलो हमरे साथे, लेकिन आजे भर, ओकरे बाद में हम कबो आपका रास्ता नहीं दिखाए। फिर मेरे रास्ता के बारे में आयो ना बीच में, फिर बताई दीता, फिर आप सुन लिया जाए आराम से। अच्छा, अच्छा, शांत हो जावा जा, सिर्फ आज हमें बताई दिया जा, ओकरे बाद कब्बो जिंदगी में आपसे कोनो रास्ता नहीं पूछब, और ना ही वह रास्ता पे तोहरे साथे चलब, बस आज बताई दिया जाए। ठीक है परदेसी, उठाओ अपन बैग, चलो हमरे साथे। जल्दी जल्दी आओ ना, हमार बापू बनावे लगिहैं खाना। हाँ, ना फिर तू काम ना आइबो, हमरे बापू का हाथ वाथे जल जाई तब का करब हम? जल्दी जल्दी चलो। हाँ जी, जल्दी जल्दी चलित है, चला जाए आप अगवा अगवा। हमार बिटिया कहीं साग खोटे यार, ये हम रोटी वोटी कुल बनाई डारेन। हाँ, अपने बिटिया कत्ती आलू मटर छौके हन, हमार बिटिया बयाई खाई। हाँ, हमरे बिटिया का बस कुछ ही दिन और बाकी है, हमार बिटिया हमेशा हमेशा के लिए हमें छोड़ के चली जाई। हाँ, अपने घरे। ओकरे बाद में फिर हमही के बनावे के पड़ी। तो ही लागे से काहे ना बनाई, अपन सीखे रहा तो अतवे सदा रही। ना हमें बिटिया के बहुत याद आई जब हमार खाना नहीं बनाए पाई तो बस खाना बनाए के खाई लिया कर। वैसे भी अब अकेले ही जिंदगी काटे के है, वहाँ जेठी होती बिटिया विदा हो जाई कुछ ही दिन में। बात चलाई, हाँ कह देवे लोग, बस चट मंगनी पट बियाह कह दी अपने बिटिया का। हाँ, यह सोची ला का है पाई का अपने बिटिया को उठाए के दे दे, लेकिन हम ठहरन गरीब बाप, बस अपने औकतिये भर का पाई। लेकिन हम सोची ला कि अपने बिटिया कौन यस खुशी दे दे, से अच्छे घरे दिया का बढ़िया जगह रिश्ता तय करे हैं। बस एक बार ये लग हाँ कह दिया, बस हमरे बिटिया के जानो जिंदगी बहुर जाई। हाँ, खुश हो जाई हमार जीव कि हमार बिटिया जानो खुश में है। ये है लौटावन भैया, या तू खाना बनावत है बैठ के? का भा बड़की बहिनी, का होई गए? अरे लौटावन भैया, तोहसे का बताई, चल के तू खुद अपने आँखी से देखिया। का सब हम बताई ना तो तोहरे समझ में नहीं आई। कहबो ना कि अरे बहिनिया आग लगावत ही हमरे बिटिया में, तो इसे चल के अपने ही देख लिया। हाँ, हाँ, चलो, चलो, देखी का देखावे चाहत हो, चलो। हाँ भैया, जल्दी चलो। देखा भैया, देखा, मारी करिस, हमार घमंडवा कुल चकना चूर कइ के दइ दिस। हमार बिटिया, ई बिटिया हमार नाई कहलावे लायक रह गई। हमार अभिमान तोड़ दिस, हमार गुरूर तोड़ दिस। कितना घमंड किहे रहन, सारा घमंड आज चकना चूर चूर होइ गा। इतना लाड प्यार करत रहन, कौन कमिया रहा आखिर हमरे? कौन कमिया रहा? का बियाह नाई करतन कि शादी नाई करतन? एक जगह बात चलाए रहे, लेकिन ऐसे ऐसे सरेआम लड़का लइके घूमत ही, गौवा मोहल्ला टोलवा में सब का सोचत होई, का सोचत होई हमरे बारे में? आज लौटावन भैया के मारिस, मोछ दाढ़ी उखाड़ के दइ दिस ई बिटिया हमार। अब हमार बिटिया, हमार बिटिया हमार नाई रहि गए, ई केहू का और होइ गए। हमार बिटिया मरि गए, मर। आज से हम एका मरा साबित करित है। हम आज के आज एकर सराध करित है, आज के आज। कुलच्छिनी बिटिया केहू के ना दिया। बेचारू खाना पानी बनावत रहे, देखा, आ ये लवंडा लेके घूमत ही, भतार काटो नहीं, कैसन बिटिया भगवान केहू के केहू नसीब ना कराई। ऐसन मनई के सराध कइ दे, जिंदा मार दे तब ठीक है। हाँ, नहीं काई। का परदेसी, जल्दी जल्दी आओ, जैसे तोहरे गोड़वा में जंगरे नाई बाटइ। हाँ, अब देश परदेश के मनइन के जांगर नाई रहत है, गाँव में रहते तो चरबिया के मोट चरबधवा बना रहते, फर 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 चलते हो। लेकिन चलो कौनो बात नाई है, अब आइ गए हो गाँव ना, अब मोट खाए तंदुरुस्त होइ जाबो। तब जाए तोहरे हाथे गोड़े में जांगर होई, जल्दी जल्दी चलो, नहीं हम फराक दने निकल जाब ना, तो फिर ही रह जाबो ताके काई। हाँ, हमार बापू हमार अगोरत होइहैं, कब से हमार राह ताकत होइहैं, हम कब जाब और कब खाना पानी बनाइब, हमार बापू नहीं बनावे बैठी जइहैं। हाँ जी, हम तोहरे पिछवे है, आप अगवा अगवा चलो, हम पछवा पछवा चलित है। आ देखो, हम जानत रहन कि हमार बाबू खाना पानी बैठ जइहैं बनावे, तनी बार हम दिया सब ये देखिया तो चाहल ही हमार बापू कि कुछ करबे ना करे हमार बिटिया। हाँ, नहीं के देखो, उ परदेसी के चक्कर में हम इतना लेट होइ गए। आखिर उन्हें हम गाँव तक छोड़ दिया ना करे, मैंने छोड़ के तुरंते भागत चली आएन। और यह देखो बापू हमार रोटी और आलू मटर छौके हैं और रोटी बना के धरे हैं, देखो कुल कई के धई दिया है। मैं तो एकदम जैसा फुर्सत में सोचत है, हमार बिटिया फुर्सत में रहा है एकदम। ए बापू, तनी बार अगुआ नहीं सकत रहो, बैठ गए खाना पानी बनावे, हाँ? तोहर बिटिया कौना दिन रात करती है? कौन बिटिया? कैसन बिटिया? हमार बिटिया मर चुकी ही, मर। अरे बापू, ई का कहत हो? तोहर बिटिया भाई जिंदा है। ई का कहत हो, मर गई? ऐसन काहे बोलत है बापू? काहे बोलत है ऐसन? काहे कि हमार बिटिया सरेआम लवंडा लइके घूमत थी। का लौटावन बियाह नाई करतीन? हाँ? का तोहरे बापू में इतना फसवट नाई रहा, जौन तोहार बियाह ना करतीन? ऐसे लवंडा लइके सरेआम तो घूमत थी गाँव गली में, हाँ? ये से हमार बिटिया ना मर गई, हमार मोछ नाक पूछ कुल काट दीस हमार बिटिया, हमार दाढ़ी मोछ कुल खा लीस, हमरे मुँह पे काली पोती दीस काली। अब तू हमरे बिटिया कहे लायक नाई रह गई हूँ। इस अपने बिटिया का ना हम अपन सराध कई दिहन, सराध मुक्त कई दिहन ई दीन दुनिया जिंदगी से, अपने जिंदगी से खतम होइगा हमार तोर रिश्ता। हमार बिटिया मर गई, मर। अरे बाबू, हमार बात तो सुनो। कुछ नहीं हमें सुने खाए, कुछ नहीं, तोर शकल नहीं देखे खाए, निकल जा हमरे घर से। बाबू, एक बार हाथ जोड़ी तो हमार बतिया सुन ले बाबू, सुन ले बाबू एक बार। समझ में नहीं आवत है का? तोर हमार कौनो रिश्ता नहीं रही का? हमार बिटिया तू रही, मर गई हमेशा हमेशा के लिए। हम तोर केउ नहीं हुई ना ते हमार केउ हो। निकल जा हमरे घर से, निकल जा। तोरे घर में रहे का कौनो हक नहीं है। निकल जा, निकल जा हमरे घर से, हमरे जिंदगी से निकल जा। बाबू, हमार बापू हमार सराध कइ दीन। अब हमार जिए के कौनो इच्छा नाहीं रहि गए। हमार बापू का ऐसे देख लीन जौन उनके नजर में हम गिर गए और हमें जिंदा जी मार डारिन। अब हम सच में जाइत हम मरे अपने आप का ही नदी में कूद के, जाइत हम अपने आप का जान दिए। ए, रुक जावा जाए, ई का करा जात है? रुक जावा जाए। ला जल्दी से बहारी के जाई बाबू के ताए पनिया गरम कई देई। ई दुल्हा के गाड़ी हमरे दुआरे कैसे? ए भैया, ई किया हुआ है? बहिनी, ई तोहर भौजी हुआ, भौजी। अरे अम्मा, हे बाबूजी, अरे जल्दी आओ, भैया भौजी लाए हैं, भौजी। का रे बाबू, अबे तो कहा है, एक्को दिन नाहीं बीता बम्बई से, अबे आज बियाह हो के लाए? कह दे बाबू, कह दे झूठ है, कह दे, हमरे जियरा के ठंडक मिल जाई। बोल, बोल, झूठ है ना ई सब? हाँ अम्मा, ई सच बाटे कि हम इनसे बियाह कइले हन। अभी तहार पतुआ हुआ और हमार धर्म पत्नी, धर्म पत्नी हुआ अम्मा, इन्हें अपनाई लिया। अरे नहीं कहीं ना तो तुम्हें बम्बई से बुलाए रहन, न कौनो अरात, न बारात, न बात, न चीत, न देख, न देखावा, तो बियाह कइ लाए। ए बाबू, हमार बात समझो। उ का है ना, ये हमें गाँव का रास्ता देखाइन तो इनके बापू गलत समझ लीन और जीते जी इनका सराध कइ दीन। ये नदी में कूद के अपन जान दिए जात रही, उससे पहले हम इनके जान बचाए के इनके मांगी में सिंदूर भर दिहन बापू। इनके जिंदगी हमरे नाते तहस नहस बा, ही से हम इनके जिंदगी संभाल लियन बापू। ऐसे बड़ा उपकार और का हो सकत है? केहू के साथे नेकी करे के चाही। आखिर इनके जिंदगी हमरे ही नाते बर्बाद भय रहा ना, ही से हम ही इनके जिंदगी आबाद कइ दियन, इन्हें आपन बनाए के। वाह बेटवा वाह, उतारा हो, उतारा उर्मिला देवी, तोहार बेटवा बियाह कइके आए है, उतारा आरती। बे आरती। अम्मा, त हमरा सुन लो, अगर यन्हा ना रखबो घर में, त हमहू ना रहब। हाँ, अन्ना लइके हम कहूँ दूर चला जाब, वहीं अपन रहब, करब, खाब। ए भैया, भाई, एक्को दिन नाई बीता, ई लड़की के लिए अपन बाप महतारी छोड़ दिया बा। ए बहिनी, भले से हमार एक दिन नाई बीता है, लेकिन अभी हम सात जनम तक किरिया कसम खाए ही, इनके साथे सात फेरे लिहे ही, इनके साथे मरे जिए कसम खाए ही। अब जहाँ रहब त इनके साथे लइके रहब। हाँ, ये हमार धर्म पत्नी हुआ, धर्म पत्नी। इनके लिए हम कुछ भी कह सकित है। अगर बाप महतारी हमरे बीच के आड़े अइहैं तो वनहू का हम छोड़ सकित है, लेकिन इनका हाथ हम पकड़े ही जिंदगी भर के लिए। और ई हाथ और ई साथ कब्बो ना छूटी बहिनी, सुन लियो तुहू। चलो जी, चलो घर में, केहू कुछ ना कही। हे जी, हमें बहुत डर लागत है। हमार करमवे अभागा रहा। हम ना को तोहसे मिलन, तोहे हम गाँव के पता बताए, और ना ही हमार बाप हमार सराध करतिन। हर हमार बापू केतना सपना सजाई के बैठा रहिन हमरे बियाहे के लिए, उन्हों सपना चूर मूर होई गए। उन्हों के हम दिल दुखाई दियन, यहाँ आए के तोहरे बाप महतारी के दिल दुखाई दियन। उनके लोग का का लागत हुए, अचानक हमार बेटवा बियाह कई के लइके चला आए। हम हुए अभागिन दुनिया में केहू ना हुए, केहू ना। जहाँ जाई त तहे सबके उदासे करी त सबके चेहरा के खुशी छोड़ लिया त सब हमसे रूठ जाता है। हम का करी ऐसन कि सब मनहग होई जाए, सब खुश दिल होई जाए। वक्त के साथ सुनीता सब ठीक होई जाई, बस तू चलो अंदर। सोचे रहन 21 लाख रुपया मांगब अपने बेटवा का, वो सपना हमार अधूर रह गए। अब का करी, हमार बेटवा त बियाह कै लाए, इतना अच्छा खासा रुपया बम्बई में कमात रहा, हम मेहरी गुलाम बन जाई गुलाम, ऊपर से झूर झार बियाह कै लाइस, हमार तो सपनवे मार चूर मूर कई दिहिस। अब हम का करी? ए रंगीला के बापू, रोओ ना, अबही कौनो देर नाई भा है। रह लिए चार छह रुआ, जकरे बाद में ना रहे का नसीब ना होई ससुरे में, जान नी है। अन्ना में ऐसन भगाई ना, तीन पाँच आग लगाई के अपने बेटवा से ना, कि भागे रास्ता ना पाइए। देख लिए हमार बेटवा सकल ना देखे चाही, ऐसन मेहरारू का है। हाँ बापू, सही कहती अम्मा, बस घबराए ना, जतना दिन का खुशी वतने दिन का है। फिर देखा हमरे सब का करी था ना, हमरे सब जल्द भगावा जाए, करे बन भैया के ठाट से बियाह करा जाए, दान दहेज लइके। ए बनवारी के अम्मा, जौन करी तौन जल्दी करी, नहीं बहुत लेट होई जाई। लेट होई देब तब ना, देखा करो हम करी त का है। ये मटका का हम अपने घर में एक छिन ना राखब। हो देखो, ना दान ना दहेज, जाए के बनवरिया दहिजरा पूत भैंस उठा ला है, भैंस। हे सासू अम्मा, हमार पहली रसोई है। बाबूजी, ए नंदरानी, खाओ देखो कैसन बना है खनवा। जब हमें तू ही नाई पसंद है, तो तहार बनावल हमें खाना कैसे पसंद आ सकत है? ई कैसे सोच लिहियो? अब तो हमरे भैया के जिंदगी में जबरदस्ती घुसर गई और ऊपर से हमरन का पूरी बनाई के दिया थियो, जला पे ना नमक छिड़का थियो, नमक। ई कुल करे से का सोचा थियो कि अम्मा तुहे अपनाई ली है? कब्बो ना अपनाई है, कब्बो ना। इतना दिमाग में ले लो, हाँ। आ तुहे अपन हम पतुआ माने रहे ना मानब जिंदगी में, हाँ। ने का सोचे रहन, का होई गया? सोचे रहन 21 लाख रुपया बेटा बियाहे में लिया, 21 पैसा ना मिला, झूर झार चली आई। देखो मुंह उठाई के कान के कह रहा कि हमरे घर का पतोह बन जाए इनसे। जौन चली आई मांगी में सेनुर डलाए के मंगलसूत्र पहिर के आई। बाबूजी, अम्मा, ए छोटकी, बस बहुत होई गए। अब ना अपने मेहरारू का हम अपमान नाई सह सकित है, जानियो कि नाई? ए जी, खाना दे दियो ना सबके, जाओ, जाओ, तू खाई लो और जाए कमरा में आराम कराओ। मैं ऐसा खाना पे आग नाई डारे खाए, हमार बाप महतारी नाई खाए तो हम कैसे ही खाना छुई ले? हे जी, केहू नाई खाए हमार बनावल खाना। ए सुनीता, तू उदास ना रहो, जेकरे 70 दाई गर्ज परी, जब भूख लागी तो अपन खइहैं। हाँ, तोहार बनावल खाना हम खाब। चलो, हमार निकाल दियो और हम खाई लेइत है, और तुहू खाई लो, और जा तू आराम करो, और केहू के टेंशन फिकर लिए के जरूरत नाई है तुम्हें, जानू कि नाई? ऐसे उदास ना रहो, हम ऐसे तुम्हें उदास नाई देख सकीता है, समझू कि नाई? ई बताओ, तू हमार खुशी चाहत हो कि नाई? हाँ, हाँ जी, हम तो काहे नहीं खुशी चाहब। हाँ, तो तोहरे खुशी में ही हमार खुशी है। जब तू खुश रहबो, तब हम खुश रह पाइब। अब चलो, फटाफट हमार निकालो और हम तुम्हें खाना खवाई, अपनो खाई, ओकरे बाद में जाई। और उनके लोग के भूख लागी तो अपन खाए ली है, समझियो? ठीक है जी। अरे सखी, कैसे आए पारियो? या कैसे ना आई बनवारी क माई? सुने हन कि बियाह कर लिया बेटवा का, चोरी चोरी बहुरिया ले आई हो। ओकरे बाद में हमरे लोग के बतइबे ना करवी ना ते हमें आए हम बियाह खाए। हाँ काकी, हुआ हमरे सोचन चली दिया कि आई बनवारी भैया के मेहरारू का है। कहाँ बाटी देखात नाही। हाँ बहिनी, कह तो लेबे करे हन बियाहवा, घर में बाटी दुल्हनिया। उ का है ना, ओकर पापा हमारे बनवारी बेटवा के साथे देख ली ना, गौवा में छोरे आवत रही साग खोट के, त गलत समझ ली। त ओकर पापा जिंदे सराध कई दीहिन ना लड़किया के। त हमार बेटवा ना जाए के बियाह कई लीस, कूदे जात रही नदी नारा में कूद गए रही, त बचाए के बियाह कई लीस हमार बेटवा, का करे? हाँ, ये दादा बहुत जाना गलत भा बिटिया के साथे। चलो भले बहुत नीक काम करी दादा, जौन तोहार बेटवा जाके बियाह कैली ना, ओकर बिटिया जानो जिंदगी तो खराब ही रहा। हाँ भैया, हमार बहुत निक काम करिन भैया, हमरे बहुत पुण्य प्रताप मिली। वैसे कहाँ बाटी, बोलाई दे, देख ले, कहाँ बाटी आपका दुलहिन? दुलहिनिया, ए दुलहिनिया, कहाँ बाटे? आ बहरवा, तोसे सखी हमार मिले आही, आ। काकी गोड़ धरित है, बहिनी गोड़ धरित है। खुश रहा दुलहिन, दूधो नहा पूतो फलाओ। वैसे ये बनवारी के अम्मा, बहुत खुशकिस्मत है जौन इतनी नीक के संस्कारी पतोह पाई गयू। हमरे बेटवा बाटे एक ठो, लड़की ढूंढत ढूंढत थक गयन संस्कारी, लेकिन कहूँ मिलत नाई बाटी। अगर तोहरे सबके नजर में हुआ तो बताओ। अरे बतावा जाई, काहे नहीं बतावा जाई? और रुपया पैसा ढेर कुल दान दहेज भी मिली। ऐसा थोड़ी ना हमरे बनवारी बेटवा जस छुच्छे बियाह होई जाई। नाही, नाही बनवारी के अम्मा, हमें दहेज नाही चाही। हमें नीक अच्छी संस्कारी बहुरिया मिल जाए, बाकी हमें दहेज 1 रुपया ना चाही। हमें दहेज का लालच नाही है। ई बात सही कहू काकी, दहेज नाही धरा रह जात है, जौन कुल रहत है तौन बिटियवे रहत ही। अपन नीक सुथरा लड़की मिल जाए, जौन जिंदगी साथे काट ले जाए अच्छे से, हाँ, दुख सुख में साथ दिए। बाकी रुपया तो हाथे का मैल हुए, कब आवे कब उड़ जाए, कौनो पता नाही है। आह, क्या कूट कूट के संस्कार भरा है तोहरे में। अच्छा, ई बताओ दुलहिन, तोहर बहिन वहिन नाई बाटी ना, अपन बेटवा के बियाह कराई दी तोहरे बहिनिया के साथे? हाँ, या तोहरे गाँव में केहू हुए तो बताओ, अपन कह ले हमहू बियाहवा, तोहरे जैसन नीक पतोह होनहार पाई जाई। हे काकी, अब हम तो अपने घर के लाडली रहन, अब ओकरे बाद में, हाँ, हाँ, लाडली रही तब तो नदिया में कूदक परा, जिंदे बाप सराध कई दिहिस। हाँ? अब बच्ची बताओ अगवा। हाँ तो काकी, गउँवा में हम लास्ट में बची रहन, हमरे कुछ सखी सहेलन के भी बियाह होइ गया रहा सबके, हम ये बची रहन। तब जनते हू बताए होइहैं हमार सासू अम्मा हमरे बारे में कि हम कैसे छोड़े आवत रहन, हमार बाबूजी गलत समझ लीन, हमार जिंदे सराध कई दीन, हम नदी में कूद गए रहन। ओकरे बाद हमार बेटवा इनके बाप के बोझ अपने कंधे लइ लिहिस। से हे दुलहिन, खड़ी होइके तकबे करबू कि जाओ चाय वाय बनाई के लाइ के दइ दिया, आओ पी लिया चाहवा वा, हाँ? ऐसे झूरे मुँह बैठाए रहबू? ठीक है सासू अम्मा, जाइत है वही बनाई लाइत है। पतोह हमार एक नंबर ही, एक नंबर। आई लिया जाए काकी, ए बहिनी, लिया जाए, पी लिया जाए चाहवा। वाह दुलहिन वाह, कितना गजब के चाय बनाए रही, बहुत अच्छा दुलहिन, जुग जुग जियो। मन के हमरे चाय मिल गया रहा, एक्के सांस में पी लिहन। हमहू बहुत पसंद आइ गया, वैसे हम जल्दी चाय पीते नहीं ना, लेकिन सही में भौजी तोहरे हाथे एकदम जादू है, बहुत अच्छा चाय रहा, पी लिहन हमहू, नीक लाग हमरे। अच्छा ठीक है बनवारी के माई, चलित है, हमरो घरे दुइ ठो चौवा मौवा बानी, उन्हें सबका समय समय पे खाद पानी देक चाही कि नहीं? हाँ हाँ सखी, काहे नहीं। ठीक है भौजी, हमहू चलित है, आए बाद में। ए मोरे मैया, अरे दादा रे। इतना भर भर के चाय तोहर दादा दई के गारे अधिकार भय रहा, तनी तनी ना दे पावत है। ला भर भर पिलाई दिहू, लाई के लीलाई दिहू, गटकाई चली गई। चिनिया चायपत्तिया तोहर बाप भेजवाई दिया था अपने घरा से। हाँ, 1 रुपया दान दहेज नहीं लेके आई हूँ, और ऊपर से भर भर चाय पियावत हूँ सबका। अरे सासू अम्मा, थोड़े दिए रे। अरे बाप हो, अरे रमा। थोड़ा रहा, हम देखे ना हन अपने आँखी से, अन्ना भर भर के चाय दिए रही हूँ। भतार काटो नहीं का पुतवा काटो बिटिया। आगे जा कुलच्छिनी, आओ, हमार पतोह तू कब्बो न बन पइबो, कब्बो। हम निफरत करी था तुमसे, निफरत। जिंदगी में हमार पतोह नहीं बन पइबो तू। हाँ, और जताओ कहियो हमरे बेटवा से कि हम तुम्हें मारे, हम जुबान खोली, तो वह जुबान काट ली, अभी जान लिहाओ। भागिन जा हमरे सामने से, ना आज हम ई परान निकाल लेब, जान लियो। मरो नहीं जाती, मर जाए, छुट्टी मिल जाए। हाँ, हमरे सबके कपारे पे बैठ गई। अरे सासू अम्मा, नाई कहब कुछ केहू से, नाई कहब सासू अम्मा। बापूजी, आज हमें तोहार बहुत याद आवत है, बहुत याद आवत है। कितना तो विश्वास अपने लाडली बिटिया पे तो करे के रहा कि हमें चाहे जौन होइ जात, हमार जान निकल जात, लेकिन हम तोहार शर्म के मारे सर कबो ना झुकाए देतन, तोहार पगड़ी हम कबो ना उतारे देतन सर से, तोहरे मुंह पे कालिख कबो ना पोते तेन। ऐसन तो हम बिल्कुल ना रहन बाबूजी, काहे नहीं हमरे ऊपर तू विश्वासवा करेव? आज हमें जीते जीत हमार सराध कई दियो, हमें मरा घोषित कई दियो, मरा। जान से बढ़ के हम तुहे मानत रहे ना, तू हमें मानत रहे। कम से कम इतना तो विश्वास करे के रहा कि हमार बिटिया ऐसन करम नाई कर सकती। हम कुछ भी होइ जात, हम ई मेर के तो नाई रहन ना बाबूजी, नाई रहन। आज ये देखो बाबूजी, मैं ये कुल भुगते के पड़त है। आज हमार सासू अम्मा हमें बहुत मारिन ही, बहुत मारिन ही। आखिर हमार कौन गलती रहा बाबूजी, जो इतना बड़ा सजा दे दियो हमें? हम एक राही के रास्ते में तो बताए गए रहन, हम ओकरे साथे भागे भी तो नाई रहन ना। हम नैन इसके नाई लड़ाए रहन बाबूजी, विश्वास तो करे के रहा ना अपने बिटिया पे, काहे नाई करो, काहे नाई करो? हमारे अम्मा, हमरे मेहरारू के इतना मार मारे ही। आज तो अपने अम्मा के हम छोड़ब नाई। आज कि तो अम्मा रहिए कि तो हमरे रहब। अम्मा, ए अम्मा, कहाँ बाटे? अम्मा रे! हे जी, अपने कब आयो? हाँ? हम तो देखी ना पायन। पर हम सब देख लिहन ना, सब सुन लिहन। अरे जी, का आप देख लियो? वो कहा ना, बर्तन माजत रहन, अंगना में भहराई गयन। आ देखा, अँखियों पे चोट लाग गए और कमरियों में चोट लाग गए। हम वह अगोरत रहन आपके कि कब आओ आप, हम कह दे जाए कि हमरे लिए दवाई ले आओ। हम जानी त तू अंगना में बहरानी हो कि के तोहरे ऊपर बहरान है, माई तोहरे ऊपर बहरानी ना, हम सब समझीत है, हमसे झूठ ना बोलियो सुनीता। हाँ, अब हमरे सब यह घर में एक छिन नहीं रहा जाई, एक छिन। चला हमरे साथे, अब यह घर में हम एक छिन ना रहब, एक छिन तुहन लइके। आज हमरे मेहरारू की इज्जत नहीं है, तो हम बिल्कुल नहीं रह सकित है। अरे बाबू, काहे जाता है ते? ए बाबू, ई अम्मा से पूछो, हमरे मेहरारू का जितना गमकैया मार दी ही ना कि का पूछे का, देखो आँख दीदा कुल करिया कइ दी। काहे आखिर हमरे मेहरारू पे हाथ उठाई अम्मा? अरे रे सुमित्रा, काहे मारे हमरे पतोहू का, हैं? काहे हाथ उठाए हमरे पतोहू के ऊपर? अरे बनवारी के बाबूजी, हमसे गलती होइ गई, माफी मांगित है, माफी मांगित, हमसे गलती होइ गई, हम गुस्सा के तौर मार दिहन। हे अम्मा, हे बाबूजी, गुस्सा का तौर ये हमार मेहरारू मिली रही मारे के, हाँ? ऐसे हुआ त धिया पतोहिया का मारो, गरियाओ, हमरे ना रहे के मौजूदगी में। तोहरे सबके अत्याचार बहुत होइ गया, अब एक छिन ना हमरे सब ये घर में रुका जाई, हमरे सब जाइत है परदेस हमेशा हमेशा के लिए। ए बाबू, गलती होइ गई बाबू, आज से कबो हाथ वाथ नाई उठाई, माफ कइ दे बाबू। तोहरे लोग चला जाबो तो और के बाटे हमरे सबके आगे पीछे कि हमरे सबके सुख दुख के सहारा बनी बाबू? कहाँ जाते हो तुम अपने ई दुखिया लाचार अपने महतारी बाप के छोड़ के बाबू, कहाँ जाता हो? ए अम्मा बाबूजी, तोहरे सबका आदर सम्मान करीत है, और ई ना सोचो कि मानित मोहाइत ना है, सब है, लेकिन अब हमें और भी कुछ देखे का है। तो हमरे सब पैसा रुपया कमाई के और हम लगाइब और तोहरे लोग के ध्यान रखब। ई ना है कि छोड़ दियब, लेकिन हम और हमार मेहरारू अब यह घर में 1% नहीं रहब यहाँ। बस बहुत निंदा होई गई हमरे मेहरारू का, वैसे अपने बाप से हाथ धोए बैठी बेचारी, हमरे नाते का का सहे परत है का। लेकिन अब बस, अब अपने मेहरारू का और हम नाई सहे दिया भाई। हाँ, जब हमरे मेहरारू मान सम्मान इज्जत नाई है, तो हमार मान सम्मान इज्जत नाई है, और हम अपने मान सम्मान इज्जत के साथे ना कौनो खिलवाड़ नाई करे चाहित है। अम्मा बाबूजी, इसे हमरे सबके जाए दिया। अरे रे सुमित्रा, तोरे लाज शरम हया कुल धोए धा के पी गए का? धिया पतोहिया ऐसे हाथ उठाए जात है? आज तारीख से हमरे पतोह के ऊपर हाथ उठाए दियो ना, तोहार बताओ हम कलंक कइ देब, जान लिहू। हाँ, अपने हाथ में रहियो सुमित्रा, बताए दीत है। नहीं जी, कबो नहीं, कबो नहीं हाथ उठाइब, हमें माफ कइ देव, माफ कइ देव। ए दुलहिन, हम गोड़े गिरे त हमें माफ कइ देव, हमसे गलती होइ गए, गलती होइ गए दुलहिन। हे अम्मा, हमरे गोड़े गिर के हमें और निंदा ना करो, वैसे हम अपने नजर से नजर नाई मिलाए पाइत है। नैहरे से हारे, ससुरारी में लाचारी, बहुत परेशान है हम, हमें और परेशान ना करो सासू अम्मा, प्लीज उठ जाओ, उठ जाओ। कहा बेटउआ से है कि ना जा हमरन के छोड़ के, कहा दुलहिन, कहा तोरे हाथ में है सब कुछ, कहा। हे जी, अपने बाप महतारी के छोड़ के कहाँ जाते हो? ये लोग का अपनी गलती का एहसास होइगा, बाकी और कुछ नहीं चाहिए। वैसे भी हमरे शुरुए से महतारी ना रही, जन्म लेते ही हमार महतारी दुनिया से चल गए रही। अब अभी जब हमें सास के रूप में महतारी मिले जाती तो हमें हमरे महतारी से अलग ना करो जी, ना जाओ, ई घर दुआर छोड़ के ना जाओ। देखियो अम्मा बाबूजी, ऐसन ही तोहार पतोह केतना मन और दिल पाक बाटे, केतना साफ दिल के है। हाँ, हाँ, पतोह तो हमार लाखों में एक ही, लाखों में। हमरे सब पहचाने में गलती कर दिया रहे। बहुत अच्छी पतोह ही हमार, बहुत अच्छी। चलो जी, चलो अपने कमरा में, चलो आराम कराओ। हाँ, दुलहिन जा, तू आराम करा, तू एको काम काज करे के जरूरत ना है दुलहिन। हमरे सब ही ना, हम सब देख लिया जाए। बस तोहरे लोग कहूँ ना जाओ, घर द्वार छोड़ के कहूँ ना। सासू अम्मा, हमरे होते तोहरे लोग काम काज करे के जरूरत ना है, बस ये हमार अँखिया ठीक होइ जाए, बाकी हम कुल घर के काम काज सब संभाल लेबे। आप लोग के करे के जरूरत ना है। धिया पतैया होते आप लोग काम करबो नहीं, हम है ना, हम सब देख लेबे। बस एक बार हमार अँखिया ठीक होइ जाए। चलो, चलो अपने कमरा में चलो, आराम करो, सही होइ जाए, कुल ये ठीक होइ जाए, चलो। कहा वो छिन्नगाड़ू, का कहत रहा? हथवा मारब कटी जाई। हमें ओकरे सामने ऐसा बेइज्जत कर दिया तू, हाँ? बदल गयो का? दहेजवा नहीं चाही? चाही काहे नहीं, लेकिन उहू कत्ती ना बेटउआ करुआ के जरूरी है। जब बेटउए नहीं रही तो दहेजवा कहाँ से मिली? जब उहे चला जाई घर दुआर छोड़ के तो कैसे बियाह कराइब और कैसे दान दहेज पाइब? ई से ओकर रोके के बहुत जरूरी रहा। ई से सुमित्रा तुम्हें हम भला बुरा कह देन, बुरा न मानियो। का करी, वही एक रास्ता रहा जौन हम अपने बेटवा के घर में रोक सकत रहन। हाँ, वही नाते तो हमहू मोटकी के गोड़े गिर गएन, ना हम कबो ओकरे गोड़े जिंदगी में ना गिरतन। हाँ, लेकिन अपने बेटवा के नाते हमें ओकरे गोड़े गिरे के पड़ा। बस शिकारी शिकार पे भी निकल गया है और ओकर मकसद भी दिख गया है। बस ज्यादा दिन दूर नाई, जौन ई मोटका हमरे घर से दूर होइ जइहैं। तो कही तो घर से नाई, दुनिया से दूर कइ दिया अम्मा, यही में हमरे इनका भलाई है। 2 महीने बाद। ई का होई गा हमरे सुनीता का, काहे उल्टी करत ही? अरे बनवारी बेटवा, घबराए वाली कोनो बात नाई है, हमें जान हम दादी बने वाली है। यही तो बहुत बड़ी खुशखबरी का बात है। कहा हो दुलहिन, सही बात है? हाँ सासू अम्मा, सही बात कहत है आप, आप दादी, ससुर जी आप दादा बने वाले हैं। हमरे तो लाज लागत है। आज हम चेक करे है ना, पॉजिटिव बताइस बाटे। हम मम्मी बने वाली है या पापा बने वाले हैं। हे, ई तो बहुत बड़ी खुशखबरी दई दिहु सुनीता तू हमें। हे बाबू, खुशखबरिया लइके नाई काम चले वाला है, अब कुछ करे के पड़ी तुहें। का बाबूजी, नाई समझन, बतावा जाए खुल के। हे बाबू, अगर नातिन होई गई तबहू कति बनावे परी, दूसरे घरे भेजे परी, ठाट से दान दहेज कुल बनावे परी कि नाई? पाले पोसे में रुपया पैसा लागत है, और फिर नाती होई गए तोहू कति घर दुआर जमीन जायदाद कुल बनावे परी। नइहरे हमार माई बापू हमार कुछ नाई बनाई के गए, और आज तू 2-3 महीना से यहीं बैठा है, कुल काम धंधा बंद है, चारों ओर से रुपया पैसा आवत नाई है, तो का कहित है? अब जाओ अपन परदेस कमाओ, का करे के रही, दुई से तीन हुआ तो खर्चा पानी बढ़त है, तो अब रुपया तो चाही कि नाई चाही? हाँ, हाँ बाबू, सही कहत है एकदम तहार बाबूजी। दुई से तीन हुए जात है, खर्चा पानी बढ़ी तहार, तो रुपया पैसा का जरूरत पड़ी, तो केकरे आगे हाथ पसरबो? जानत है तहार बापुओ नाई कमाए पौतिन, तोहरे कमाई से घर दुआर चलत रहा, तू आए के बैठा है, आ जाबो नाई परदेस त का हुई? उ बात तो है अम्मा, अब सुनीता का के ध्यान दी? हे जी, अम्मा बाबूजी सही कहतिन, हमार चिंता ना लियो। अब हमार चिंता करे वाले हैं ना, सब परिवार कितना हमसे प्यार करत हैं, तो आप निश्चिंत होई के जाओ और ये लोग हमार ध्यान रखिहैं, समझो? आप जाओ कमाओ, चार पैसा रही तो लड़कन बच्चन के आगे अच्छा रही। हाँ दुलहिन, करी हमरे मन के बात, हमरे लोग है तोहार ध्यान दियब आराम से, और कह दो अपने आदमी से जाए। सुनील जी, ये लोग हैं ध्यान दिहैं, आप जाओ आराम से। हाँ, हाँ, अब तो हम निश्चिंत होई के जा ही सकित है। अब तोहार ख्याल रखने वाला हमार परिवार होई के इतना प्यार करत हइन, तो कौनो बात नहीं। अब हम जाइत है, अपन ध्यान रखियो, ठीक है? आइब हम जल्दी लौट के आइब। ठीक है जी, जल्दी है आयो। 6 महीने बाद। हाँ, हाँ जी, हम एकदम ठीक है, हमार चिंता ना करो। हाँ, लात वात मारत बाटे। जैसे अपने चंचल है, ऐसे तहार लड़कवो चंचल है। हाँ, अबहीं निकरा नाई बना, लेकिन लतियाए डारत है हमें, लतियाए। हाँ, सब हमार बहुत ख्याल रखत है। आप निश्चिंत होइके आराम से अपन कमाओ और पैसा भेजो, अम्मा के खाता में लगाओ, कौनो टेंशन फिकर ना लियाओ और अपनो ध्यान दियो खाए पिए के, जानियो। हाँ, नहीं तुहरे कुछ हो जाए तो हमार के ध्यान दिए, ई बताओ, अपन ध्यान दियो सख्त है। अरे दुलहिन, कैसे बतुआती हूँ? अम्मा ये नहीं हुए। अच्छा ठीक है ना, हम रखित बाटे, अम्मा कुछ काम से आई, अब हम लगाइत है, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, रखो। का हुआ अम्मा, कुछ काम रहा? ए दुलहिन, तू आपन ना ध्यान बिल्कुल नहीं देती हो, वह बोल डांट खवाए वाला काम करत हो, जैसे बेटउआ आवे हमरे इनका खूब डांट आए। तो यही से दुलहिन ही हम कहते हैं, देखो दूध लेके आई, एका पियो चुपाई मार के। ए अम्मा, दूधवा हमरे बहुत वकलाई आवेला, कान काहे दूधाइन दूधाइन आवेला, न नीक नाई लागत है हमरे, हम दूध नाई पियब अम्मा। ए दुलहिन, अगर दूध नाई पीबू ना तो आज से हमें अम्मा ना कहियो भाई, बताई देत है। हाँ, अम्मा खाए कहे के ना इहा के भुलाई जायु। काहे से ना हम चाहित कि हमार नाती या नतनी चाहे जौन हुआ, आवे बाहरे हष्ट पुष्ट तंदुरुस्त है, हमरे पतोहो कभी कौनो ना पड़े। हाँ, तो हम चाहिला कि एका पियो और तुहू हष्ट पुष्ट रहो और जौन पेटवा में बाटे वो हष्ट पुष्ट रहे, तंदुरुस्त रहे। तो एका पियो चुपाई मार के, अगर अपन महतारी सोचत हो हमें तो। ए सासू अम्मा, हमरे महतारी के बाद आपे के हम अपन महतारी माने हन तो काहे नाई पियब? ला हम दियो, हम पी ली थे। ए सासू अम्मा, पता नहीं काहे तितात बाटे। ए, काहे तितात है? अरे केसर जड़ी बूटी कुल डाले हन दुनिया भर के। टिटी मर तब तिताई नहीं, पी ले आँख मून के, बदिया का सेहतमंद हो जाबो। थोड़ा मजबूती आ जाई तोहरे अंदर में। पियो, पियो। ठीक है सासू अम्मा, पी ली थे। अरे बाप रे बाप, ओ, चक्कर काहे आवत है? अरे रामा, ओ। ए सासू अम्मा, ले चलो हमें डॉक्टर के यहाँ, कुछ हमरे हुआ तो है। उहे तो हमरे चाहा जात रहा कि तुहैं हुआ है। यही से तो तुहैं जहर दिया गवा है, जहर। जहर? हे सासू अम्मा, हे ससुर जी, काव कहत हो आप सब? काहे हमें जहर दे दी हो? काहे कि हम अपने बेटवा के दूसर बियाह कर पाई, वो ढेर सारा दान दहेज के साथ है। जौन चली आ रही हमरे बेटवा के जिंदगी में खोखा, का सोचे रही हो कि निपटाई लेबे? हाँ, दुनिया से निपटाई दिहन तुम्हें, दुनिया में से। हे सासू अम्मा, जौन काम नहीं, केहू आ जाए ना तो दिक्कत हो जाए। गठई दबाई दियाओ। नहीं सासू अम्मा। अरे हमार पतोहू। सही में 3 दिन से ई नाटक करत करत, रोवत रोवत हमार मूड़ पिराए लाग। का करी, नाटक से कब छुट्टी मिली? ये सुमित्रा, रोवते रहो बस, बेटवा अउते है परदेसवा से, पहुँचते होई, कहत रहा बस पहुँचे वाला है। अब नाई रोवा जाई ना तो हमरे सब के डिरामा पकड़ा जाई, तो फिर जनते हू का कइ सकत है अपने मेहरारू के लिए, इसे रोवते रहो। हाँ, ओका पता ना चले चाहे कि ई सब जौन कुल भाई कुल के पीछे हमरे इनके हाथ हुआ, हमरे सब मार दिया गवा है, तो इसे रोवत रहो सुमित्रा, रोवे में फायदा है, अपन घाटा नाई बाटा, रोओ। अम्मा रोते रहो, जाने कि नाई, जतना रोए पाओ तना रोओ। हे बाबूजी, ए अम्मा, ई का होई गए? अरे बाबू, पतुआ हमन के छोड़ के चली गई, अब नाई मिली, नाई मिली बाबू। कैसे का होई गए अम्मा, कैसे का होई गए? काहे छोड़ के चली गई हमरन का? बस इहे जानो बाबू, विधि का विधान ओतने दिन तक पतोहू का समय रहा, कागज पूरा होई गया, भगवान लपेट लिहिन दादा। एक्का लागे पेटवा पिरा, पतोहू कुछ बोल नाई पाई। ओकरे बाद में बोली तरस गया न दादा, कहन उठा पतोहू उठो, उठे नाव नाई लिही। चल बसी मोर पतोहू, चल बसी। अरे अम्मा, काहे छोड़ के चली गयू हमें? सुनीता, काहे छोड़ के चली गयू? सुनीता गई, साथे हमार बच्चो चला गए। ना रोआ बाबू, ना रोआ, संभाल अपने आप का, संभाल हमार बचवा, संभाल, सब ठीक होई जाई। भगवान एक ना एक दिन जरूर हमरे बच्चा के जिंदगी बहुरवाई दिए, सही सही कइ दिए, सब ठीक होई जाई हमार पुतवा, ना रोआ, ना रोआ। आजा, आजा। ये का? ई तो हमरे सुनीता का आवाज हुआ। ई कहाँ से बोलत ही? हे जी, का आप हमें सुन सकत हो? अरे यार सुनीता, सुनीता तू? आजी, हम भगवान से एक मौका मांग के तोहसे मिले आई। का आप हमें सुन सकत हो? सुन सकत हो तो सुनो। तू हमें काहे छोड़ के चली गई सुनीता? आखिर का कमी रहा हमरे प्यार में? काहे चली गई? काहे भगवान से नाय पूछू का हमरे दुनो लोग का अलग कइ दी? काहे? ए जी, भगवान नाय अलग किहिनी, तहार महतारी बाप बहिन अलग किहिनी हमरे लोग के। हमें भगवान नाय मारिन ही, तोहरे परिवार वाले दान दहेज के लिए हमें मार डारिन। हमें दूध में जहर दई के तोहरे घर वाले मार डालिन जी, मार डालिन। सिर्फ दानो दहेज के नाते, दानो दहेज के नाते जी। हमसे तो अलग कइ दीन, हमरे बच्चा का छीन लीन। बहुत यस परिवार देखे, लेकिन अपने परिवार यस कहूँ नाई देखे। अपने बेटवा खुशी नाई देख सकेन। ई दहेज के नाते हमरा बच्चा का, हमरे मेहरारू का हमसे अलग कइ दीन। ई दहेज के नाते अपने बेटवा का खुशी चूर मूर कइ दीन। वो लोग का हम छोड़ब नाई, छोड़ब नाई वो लोग का हम। बहुत अच्छा करे सुनीता, जौन आइ के हमें बताइ गई कि तोहरे साथे का भा ना, हम कबो ना जान पौते कि तोहरे साथे का भय रहा। हमें तो यह लागत कि तू हमें हमेशा हमेशा के लिए छोड़ के चली गई। आज हमें सच्चाई के पता चल गया कि दूसर केहू ना, अपन घर वाले ही हमरे खुशी के दुश्मन बन गई। हमरे खुशी के दुश्मन ई दहेज बन गए। हम छोड़ब नाई, एक एक लोग के छोड़ब नाई। ए जी, भगवान से हम इहे कहा कि ई जन्म तो नाई, लेकिन अगले हर सात जन्मों तक हमरा सबका एक रख्यो। हम लोग का कबो दूर न करो, कबो दूर न करो। जाइत है जी, अपन ध्यान रख्यो, अपन ध्यान रख्यो। सीता! हाँ माँ, एकदम सही कहियो, सब ठीक होइ जाई। और उ सही दूसर केहू नाई, हम करब। तोहरे लोग के रोवे के चेहरा के पीछे जौन खुशी बाटे ना, हमें सब दिखाई पड़त है। ए बाबू, तू काव कहत है? हाँ बाबू, तू काव कहत है, समझ नाहीं पाइत है, आ? तोहरे लोग का ना सब समझ में आवत है, बस सिर्फ ना मासूम हुए के नाटक करत हो, नाटक। और ई नाटक हमरे सामने चल ना पाई। तोहरे सबका असली चेहरा हमरे सामने आए चुका है। हम जान चुका है कि हमरे मेहरारू के हत्यारा दूसर केहू नाई, तोहरे लोग हो, तोहरे लोग। यही से ना तोहरे लोग के कड़ी से कड़ी सजा दवाइब हम। हाँ, इंस्पेक्टर साहब, गिरफ्तार कइ लो ये लोग के। ये लोग हमरे पत्नी का कातिल हुए, कातिल। ये लोग हमरे पत्नी के जहर दइके मारिन ही। ई गवाह सबूत सब हमही हुई। ये लोग हमरे पत्नी के जहर दइके मारिन ही, जहर दइके। ऊपर से ओकरे पेट में हमार बच्चा रहा, ऊ के ये लोग मार डालिन। ये लोग के लइ जा, हमरे नजर के सामने से लइ जा। अरे बाबू, तो का कहत हो, का कहत हो? बस, बस, अब कुछ कहे सुने के बचा नाहीं रहि गए। तोहरे लोग ही हमरे मेहरारू के दुनिया से उठाए दिहो। उससे पहले हम कुछ कइ बैठी ना तोहरे लोग के साथे, तो ई घोर पाप हमसे ना करायो। ई से कह दी था, चला जाओ सीध कायदे से, नहीं फिर हमसे बुरा केउ होई नहीं। हमें ना लइ जाओ, अब हमार बियाह नहीं भा। आए वही जेल में बियाह करी, जाओ वही जेल में बियाह करी। हमार जिंदगी तहस नहस कई के, हमार मेहरारू, हमार लड़का छीन के बियाह करी है ये बियाह। तुम लोग दहेज के लिए अपनी बहू को मार डाले। छी, जा, तुम लोग का बहुत चर्बी चढ़ गया ना, सारा चर्बी वहीं थाने में झाड़ती हूँ। चलो, चलो, you are under arrest. हे भगवान, हम अपने सुनीता के कातिल के सजा देवाए दिहन। बस हम चाहित है कि हमरे सुनीता के आत्मा के शांति मिल जाए और हमहू के जल्द से जल्द उठाए लियो, जैसे हम अपने सुनीता के साथे रह सकी। अब हमरो जियरा नाय लागत, हमहू आवे चाहित है भगवान, हमहू आवे चाहित है, हमहू बुला लियो अपने पास, हमरे सुनीता के पास बुला लियो भगवान।